छोटकाऊ हो। का होय भौजी? तोहरे भैया बहुत तेज से बीमार हन, कुछ पैसे होई दे देते ना, हम दवाई लेई। कितना पैसे चाहिए भौजी? 5000 चाहत रहा छोटकाऊ। ठीक है भौजी, तू जा, अब हम लाके देत ही ना। काउ कहत रहिन तोहरे भौजी? भैया बीमार हन ना, पैसा मांगत रहिन दवाई करावे बदे। जब हम सभे ओनसे सबसे अलगे अही तब काहे के पैसा मांगे आए रहिन? बीमार हन तबे मांगत हन, नाहीं थोड़ी मांगत हन पैसे। पैसे वैसे ना एक्को दे के जरूरत नाहीं ना, नाहीं हमसे बुरा केहू होए ना। काहे ऐसे कहत हो? पैसे लेहिन लौटाए देही फिन। हमार बात मानबे कि अपने भैया भौजी के? पैसे वैसे एक्को दे के जरूरत नाहीं बे। चला ठीक है, तब ना देबै। का भा, पैसवा मिला नाहीं का तुमसे? नाहीं, पैसा नाहीं मिला कतौ। छोटकऊ से कहे पैसे दे के, तो कहत हैं देत ही, अबे तक देबे नाहीं किहे। पैसवा मिले नाहीं, तब कैसे हमार दवाइये होए? उहे सोचत ही, हमरे कुछ समझ में नाहीं आवत। मांगत ही कतौ पैसे नाहीं मिलत, अगर मिल जाते तोहार इलाज कराई देत। ननका पैसा देतइ, लेकिन ओकर मेहरारू हम जानत ही मना किहे होए, वही अलगौझी कराए रही है, वही कहे होए कि जिन द पैसे। देखा, हम अब केहू से पैसा मांगब ना, तोहार इलाज करावे के बाटे त हम इलाज कराउब तोहार। कहाँ से तू इलाज कराबू बतावा, तोहरे लगे त पैसा नाहीं बाटे है। जात ही हम कतौ काम हेरब, अगर काम मिल जाए ना त हम तोहार अच्छे से इलाज कराउब कतौ चल के। पगलान बाटू है तू, कौन काम कर पाबू? इतना मेहनती वाला काम रहत है, तू काम कर पाबू? देखा, आज तू कइयो दिन से बीमार बाटा, ऐसे पड़ा बाटा, तोहार दुख हमसे देख नाहीं जात बा। चाहे केतनो मेहनत वाला काम होए, हम करब। ठीक बाटे, जब तू हमार बात ना मानबू, जा करा काम। का भौजी, कहाँ फरुआ उरुआ लइके जात हो? जात ही छोटकऊ, काम करके पैसे कमाए। अरे भौजी, ऐसन कौन मजबूरी आइ गई जौन तू हमरे रहत हुए कमाए जात हो? छोटकऊ, जनतई बाटे तोहरे भैया बहुत तेज बीमार बाटेन, इलाज करावे खातिर पैसे बा नाहीं, वही खातिर जाते कमाए हम। भौजी, जब यही बात है, तू रहाई द कमाई जाए के, हम जाते ही कमाब, हम भैया के इलाज कराउब। छोटकऊ, भाई तू पढ़त लिखत बाटे, अपने पढ़ाई पे ध्यान दा, कमाए के रहाई दे। अरे भौजी, हमरे पढ़े कौन फायदा, महतारी समान भौजाई जाए कमाए। छोटकऊ, पढ़ाई लिखाई आपन छोड़ा जिन, पढ़ लिख लेबा ना, अच्छी नौकरी पाई जाबा, घर की स्थिति सही हुई जाए। रहाई द भौजी, तू काम करबू, हमसे देख न जाए, हम पढ़ाइयो करब, कमाबो करबे।